एक इतना गर्मी पड़त है, हवा हवा कौनो काम ना आवत है। ये तो बुढ़िया तोर आदत इतना खराब बाटे ने, हवा चलत बाटे तबो इनकरे मार गर्मी चढ़ी बाटे। ले पंखे पंखा, पंखे पंखा हौके पड़ी बाटी। ज्यादा गर्मी लागत होए, चली जाओ घर में, चलाए फर्राटा, आराम से टांग फैला के सोई जा, तब आवत तब ओर दो नोचा, और ये बिनो डोलावत रहबू ना, लग जाए हमरे उंघाई, हम हो जाबी सोई, तो ओर दो नोचा बाद में तब। अब तू नोचा, जाना करूँ दिन करा। ओर दो नोच ले, बेहन लगावे पड़ा बाटे, मनई ओनई गिने के हाई। इनकरे मार गर्मी चढ़ी बाटे। वाह, ये तो कौआ सार कोआ कोआ करत बाटे, काज नहीं के आवाज है ना। उहे तोहार बहनिया वासी होए, तीसरे चौथे दिन पे पहुंची रहत है। आई इनका नू करत हन। चल शांत रह, बोलत है बहुत ज्यादा है। का बोलत ही? वाह देखवा, हमरे बहनिया के ऊपर चढ़त रहे हो, तोहार भइयो खुद ही आइगी बाटे। अब चढ़ा अपने भइयो के ऊपर। हे देखा बुढ़ऊ, ज्यादा बोला लगिन। हमार भाई साल 6 महीने में एक बार अउबे करत है, अब दुनिया कानून कट रही। चल पहले। जयराम जी की। जयराम, और सरऊ ठीक बाटे? हाँ, ठीक बा, ठीक बा। और दीदी भले हो? हाँ भाई, एकदम भले ही। चला बैठे, चला। चला, चला, चला। काल लखत एक काम का पानी ले जाओ। पानी वानी कहाँ से लेके आई? बिस्कुट उस्कुट मंगाओ तब ना। हाँ, तो भंडारी के गोहराई के मंगवा बिस्कुटवा ना। हाँ, हाँ, ठीक है। ये कहाँ चला गवा? घर में बका। भंडरिया, ए भैया, हियाँ यार, तो मामा आए हैं। ए भंडरिया। ओए, आई, आई। जा बिस्कुट ले आओ। मामा नमस्ते। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। का लागत बा? बिस्कुट लेके आओ, इधर मामा है, पानी ले जाएगा। पैसवा दा, पैसवा दा। पैसा, ए, पैसा दे दो। 5 रुपये ज्यादा लेबे करबै। ले पकड़ बिस्कुट ले आओ, और तै खा जिन, सीधे लेके आए। 10 रुपये दे, तू तो 5 रुपये दे है यहाँ। जा लेके आओ चुप मार के। हे बेटवा, जा लेके आवा ना, जौन बजट तोहरे के हाई कुल। हाँ? हाँ, जा। खा जिन डगर में ना। हाँ, ठीक, ठीक। तै खा जिन, सीधे लेके आए। जल्दी से आ, तो हम पियासा हैं, जा। बड़ा नटखट लड़किया है। अरे, बहुत चंट है। ए भाई, ये है, हमरे मामा आए हैं, हमरे बाबू 5 रुपये देन, 5 रुपये वाला बिस्कुट दे दो। अरे भंडारी भैया। अरे भंडारी भैया, कहाँ है, देखात ना आइया हो, कहाँ गए रहा? गवा रे बिस्कुट लइया, हमरे मामा आइए ना, हमरे अम्मी पैसे दीन, कहीं जा बिस्कुट ले, बिस्कुट लावे गए। अरे यार भंडारी भैया, बिस्कुट वो खियाओ तो ना। नहीं यार, रोके हैं यार, कहीं अरे यार, चाची, हमको सब पीना थी यार, खिया, तू ना खावा, हमको सब खिया सका। अरे काकी जाना थी यार। हमको सब पीना थी यार। बताई दिया, धर्मेंद्र कहे हैं। अरे यार, रोके हैं खाए के। अरे यार, चाची, हमको सब पीना थी यार, खिया यार। अरे खिया यार, निकाला यार। अरे बिगड़ा ना जावे, गिरा। नहीं यार, चाची, हमको सब पीना थी। हमें बताई दिया यार। चला ठीक है, खाए ले, लेकिन हम ना खावे, हमको रोके हैं खाए। ठीक है, तू जिन खा। बिगड़ा जा, तोरे से नाम बता। अरे, हमार नाम बता दे। ला, खाए ले जा फिर। तू ना खावा? नाही, हमको रोके हैं भाई, नाही रोके। अरे बिगड़ा जब रोके हैं यार, तुझसे खाए ले, खाए ले तब हम चलते हैं ना। ठीक है भंडारी भैया, चला। बहुत मजा आ जाता जी। पनिया मंगावा, बड़ी पियास लाग बा। आवत है। अम्मी पानी लइ आओ। अम्मी। आवत है, ससुर चिल्लात है। का चिल्लात है? मामा पियास लाग, पानी दे। बिस्कुट खोल, बिस्कुटवा खोल अम्मी। बिस्कुटवा? हाँ, जौन तोका देहरा दुकनिया भेजाए ना रे, बिस्कुट लावे, भेजा का करे? हम का बिस्कुट लइ आई? अब भाई एक तमाचा मार ससुर तो काम दे पहले बिस्कुट। अरे बिस्कुट लइ आवत रहे बाबू, ही रास्ता में से खाए लेन। के रे? निरहू, मोटू, अभिषेक। ससुर की नाती लइ जावे, सब मिल्क बिस्कुट खाए लेते हैं सब सारे। अरे जा, जा लड़का है, जाए दे। एक्का बिस्कुट नाहीं खाए, तू सबे हमका रोके है, एको दिन खाए, हम एक्को नाहीं खाए। उन्हीं सबे कुल खाए ना, हम रोकत रहे, हमके खा जिन, हमरे अम्मी बाबू बिगड़ही, कहे नाहीं बिगड़ही ने, हमार नाम बताई दे। अब उनकर से नाम तो कसक बताई, बिगड़ा जिन। ओका सारे मार देंगे, भाग, भाग, पहले जल्दी भाग। ये बिगड़ा जिन। अरे जा, यार। अरे जा, जा, लड़किया है, जाए दे। लड़किया नहीं, सार बहुत हरामी है, ते भाग पहले घर में, भाग पहले। बिगड़ा रोके रहे, तब वो बिगड़ा थे, छिनियारी के। भाग, उनका तो बताए थे हम, तैके पहले। इनका बिस्कुट सारे मंगा रहे, दुनिया भर खियाए, खियाए के लोंगाड़न के। पागल है सरवा। पानी पिए। अरे जा, हम पानी ऐसे पी लेते हैं। पिए तो पी लेबा, लेकिन एक सारे हम सहूरो बतावत है। बहिनियौरे पठाए रहे 10,000 रुपये लइके, लाई गयो सरवा काजनी के कदाई देत। और बियान तो हिये जाओ अपने घरे, कहबा गारे बहिनिये खिए, जीजे के हमरे कुछ अटबई नहीं करत है। अरे जीजा राजू, हम कुछ न कहा, लड़किया है, जा लड़किया के ये, कोनो बात नहीं है, हम कुछ कहा ना, ठीक है? हाँ, अरे राजू, कैरी अमसौला जोगीपुर, उहे रास्ता जाए सीधा मंगरौनन, तीन चार पेटी हुआँ उतारे के आए। कहाँ कुल लिखा पड़ा है, तो कुछ करे ना है, बस जाई पेटी बोले, उतार दे बस। चला ठीक है। मंगरू, हियाँ आवा। का भा मालिक? इतना गर्मी पड़ता है राजू। हाँ। 10 ठो मनई बेहन लगावत है, लइ जा उनका पहले पानी दइ के आवा। चला ठीक है, पानी दे के आवत है हम। जा। मम्मी, मम्मी, हम कुल्ला कइ के आए, हमका चला शौचाय द्या। अरे बेटवा, जब ले छोट रहा तब ले हम शौचाए है, अब तू खुदइ बड़ा हो चुका है, तू खुदइ शौच सकत है। ऐसे कैसे बा बेटवा, अपने हाथे शौच ले, हम के देखा दिन नौकर रखे ही। हे मंगरू। हाँ मालिक। लइ जा हमरे बेटवा पहले शौचाय दिया, ओकरे बाद तब पानी लेके खेत में जाया। एक बात बताई मालिक, बुरा जिन माने, ई घर धोवाई वाला काम हमसे नहीं होता है। ऐसे कैसे ना होता है? तू हमार नौकर है, हम तोका पैसा देता ही, हमरे बेटवा घर धोवावे पड़े। अब पैसा दे दे का, चल तोरे घर के घर धोई। अरे भाई धोवावे पड़े, कितना खाते हमरे की तू नौकरी करते है? सब काम कराए ले, हम लोग काम ना कर पाओ। तोका करे के पड़े। हे देखा मालिक, हम तोरे की नौकरी ना कर पाओ, जाते घरे। नौकरी छोड़ देबे? हाँ। एक काम करो, पहले चल तब घरे। आवा। कहाँ घर हम का घरे? आवा, चला घर पहले बता। अरे मेरे मालिक छोड़ दा, बहुत रुपया था, अरे मेरे मालिक छोड़ दा। तोरे की यहाँ गलती कइके मालिक के छोड़ दा। छोड़ मालिक। अरे मेरे मालिक। ससुर के नाती बड़का होशियार बनत रहे। हम जवन कहत रहे, ओका नाय करत रहे। हमरे हियाँ से नौकरी छोड़ जाओ बच्चा, हमारे वसूल आए। जे हमरे हियाँ से नौकरी छोड़ के जाता, ओकर नाक और कान हम दुनू काट लेई थी। जा मजा करा। का हो, तोहार इतना बड़ा वसूल है, जितना नौकर आए, सबका तू नाक कान काट के भगाई देता, अब के आए कमवा करे? अरे मलकिन, तू ओकर टेंशन बिल्कुल जिन ला। हाँ। तू एका लइ जा शौचावा, और नौकर हम 2 दिन के अंदर अंदर लइया खड़ा कर दिए, ठीक है? ठीक है। और हमार वसूल है, जे हमरे केस नौकरी छोड़ भागत ना, हाँ। हम ओकर नाक और कान काट ली। ठीक है, चल, सब तो भाई। आज 15 दिन बाद नहाब और कम से कम 10-15 बाल्टी नहाब, सारे जब तक हम ठंडा न जाबे। बस खाली हमार चड्ढी सिया जाई बस। बुढ़िया ना देखात बाटे ये भाई। बुढ़िया, ए बुढ़िया, चड्ढिया सिए रे। अब भाई का जनी का करत बाटे। हला ला, आपन चड्ढी। के चड्ढिया बाल्टिया में फेंक दे रे। जब तू 15 दिन बाद नहाबा, आ खाबा पक्का आम, आ पात पात चड्ढी कह दे अमावट, जैसे सुई चौके सुई गई टूट, अब नई सुई आए तब चड्ढी तोर सियाए। हाँ, तो हमका का चिल्लात रे, भंडरिया के सारे पढ़े पैसे लेके जाए सुई ले आ भाई। भंडरिया रे, ए भंडरिया या। का चिल्लात हो, सुने उने ना, उ सोवत बा। ओ ससुर न काम न धाम करे, खाली दिन भर टांग फैलाए के सोवे के सरक बस। भाई चल हमरे साथे उनको बताए खजूर हम। आओ। यार, हमार सार सोवत है। अरे, अरे, पानी बरसे तो फटाई जा, बटोले जा। ससुर की आती, दिन तो खाली सोवा के अरे। बस आ रही है। तो वो कोनो काम हम आई रे? हाँ? काम धंधा तो करके। तो पनिया डाया का? हाँ, मैं पनिया डाया है। ससुर की आती, कब्बे से गोहरावत बाटी, सुना ना ये तो करे। सोवत रहे बाबू, तो भाई ना सुन पाए हम। सोवत है सारे। हाथ है मुँह कर। हले पकड़ 1 रुपये। गोली ले ले बाबू। गोली नाहीं सारे, सुई ले जाए का है। तब के तोका दिन रे 5 रुपये मंगा रे बिस्कुट। बिस्कुट सारे खियाए जा कुकुरेन के। कुकुरे के ना खियाए है, मोटू अभिषेक और निरहू खियाए है। जौने खियाए सारन के, और अब की सुई अगर घरे ना आई ने, तोका हम चाप के मार दे, वो सारे मार खींच खेद दे भाई। सुई की तो घरे आवे के सीधे आई। आए। सही बात है। हेराई न चाहिए सुई। घरे तक आए सुई। हाँ, तो जल्दी से लेके आ। भाई, हमार कथरी झुरवाई दे। हाँ, जा। जा, जा। आ, जल्दी से लौटा, हम बतला जी लड़की से। हाले एक कथरी डाल दे ना, सरवा बहन सदो कहाँ सोए। 1 रुपये ला हमरे बाबू सुई मंगाए नहीं दे दिया। इतना नान के सुई है, बाबू कहेन हेराए के ना चाही, नाहीं ठीक ना होए। कैसे लग जाए जइए हेराए ने? अगर हाथे में लग जाए भाई, कतौ गिर जाए, तबौ बिगड़ा जा भाई, तबौ मारा जा भाई। जेबवा में डाली क्या? नाही, नाही, इतना नान के सुई है, जेबा में डाल ले भाई, अगर जेबा में से गिर जाए, तबौ मारा जा भाई, तबौ बिगड़ा जा भाई। कैसे लग जाई हम? ओ हो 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 हो, मिल के जुगाड़ भाई, मिल के भाई। चलते ही ठेलवा पे सुइये लाद देब, घरे तक पहुँचाई दे, इनका पैसा देवाई देब घरे भाई। ए भाई। ए काका, ए काका, ए काका, रुका, रुका, रुका। हाँ बेटवा। ए काका, इहे हमार एक सुई है, यही अपने ठेलवा पे लाद के हमारे घर तक पहुँचाई दे, जौन भाड़ा होए अपन भाड़ा ले लिया तू। ई सरऊ पागल है का? नान भरे सुई है, कहत है ठेलवा पे लाद ला। हमसे का मतलब, हमसे पैसे से मतलब है बे। बेटवा, 50 रुपये लागे, लाद ला। ठीक काका, ठीक, ठीक, ठीक। लादा जल्दी। हो गए? हाँ, आओ, हाँ। बैठे आगो। बैठे, बैठे। चला काका, चली? चला, चला, चला। कब काका? फंस गया है बेटवा, राजकुटर ठेल देते हैं। रुका, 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 ठेल दे। बस, बस, सोझ है, घर ही है एक भाई। कब से तेल ओल लगाए के हम बैठे बाटी। और सरवा सुई लइ आवे, का जनी कहाँ चला गए बाटे, दुकान ही बगलिन बाटे। और हमार छिनियार के इतना तगड़ा मूड खराब होत बाटे ने, ये हमका देरौ होत बाटे। ई सार का जनी कब आए, हमार चड्ढी सिया तब हम पहिरब, तब कहूँ जाए हम जाबई। सारे समाज जीव बिया के बाटे, का बताई। आवा सरऊ का जो उनका हम बताई थे। ऐसे घुमा ले, ऐसे, ये, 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 ये। ये आ जरा। अम्मी रे, ए अम्मी, आओ सुइया लाई ले। दे सुइया दे। ए, अम्मी जल्दी आओ। ले सुई ले जल्दी से, तू चड्ढी हमार। दे, दे सुइया। ये थोड़ी भी सुइया, सुइया ठेलवा बाई। ठेलवा कहाँ सुई धरे बाटा सारे तू? देखा बिगड़ा जिन जा, तू ही सबे हमका कहे रहे सुई लेके आए, हेराई न पावे सुई। ई बिदा हम एक दाईं हाथे में रखे, फिर हम सोचे भाई गिर जाए, फिर बिगड़ जाए, फिर जेबा में रखे, फिर सोचे जेबा में गिर जाए, तब वो बिगड़ जाए। ई बिदा हम ठेला बुक कर लिए, 50 रुपये भाव, सुई ले ले, इनका 50 रुपये दे दे, ये जाए अपने घरे। ससुर की नाती, 1 रुपये सुई, तू 50 रुपये बाहर दे सुई ले जाए बताइए। अरे यार, हेराई भी दे यार, जाइए, हेराई नहीं बाबू। सारे जल्दी से रे, सुई कहाँ बाटे रे? ई सरसौटम चौके है, हेर ला। हमका देरा होत बाटे, ये का ओ मोरिये सरत चौके रे, देख मार मोरिये सरत। वाह, वाह, ये देखो, वाह, ये। इहिम चौके रहे कतहूँ हम। इहिम चौके रहे, सारे कहाँ चौके बाटा? इहिम यार, जाइए हेराई ने बाबू, तुम्हार भाई करा थे। हेराई ने सारे, जल्दी हेराओ सारे सुई के। कहाँ बा, मिलता ही नहीं ने। ऐसी सारे सुना। ए, ए, ए। आ गए, आ गए, सारे ऐसे। देख अम्मी में। भाई सारे सुइये हाथों में लगे बहुत रहे रे। अब हाथों से गिर जाए तब बिगड़ जाए, तब मारते हैं। जेबों में डाले होंगे सारे। और जेबों से गिर जाए तब? जेबों में सारे सुइये तो का हम क्या बात है? मिलत बाटे रे, मिलत बा सारे। कब बस हम तेल लगाई सारे, नंगाई बैठे भाई तौली लगाई के। ससुर की नाती 1 रुपये की सुई सारे, तू 50 रुपये के भाड़ा से लाई बेटा सारे। हाँ? भागी से, भागी सारे, ना तो मार के तोहार हाथ गोड़ तोड़ देब भाई। कहाँ, कहाँ हियाँ पर लेते? तो का जाई काम करे तो उल्टे सुल्टे कहीं क्या बात है? बताओ, 1 रुपये की सुई, अब 50 रुपये चली हम भरी, बताओ। एक काम कर, तैं से भाग जा। ए, ए, घर जा, तब आए। भड़वा दे दे, तब तो जाओ, तू भाग जा। भड़वा दे दे यार, 1 रुपये पार रे, कोई ले यार, दे। भड़वा नहीं दे दइए मेरे बाबू भाई। कौन है यार, हमका बुक करवा ले है। ए, नहीं से भरोसे बुक करवा ले रे भाई। इसलिए, अब उठा जल्दी भाग। भाग सा, तोको मार दे, भाग जल्दी, भाग नीचे। दे दे भाग भैया। सारे। हाँ, जा, भाग इस घर से। सारे घरे मुँह जिन देखाए। सुधर जा, तब भाग जाए। कमाई धमाई लागे। तब भैया मार भड़वा पागल कइ देहेन एकदम से। दे भड़वा तोहार। तू ही देबे और के? जा रे, लइयो दे दी, पकड़ भी रहा। 50 ठे। जा लइयो दे दी 50। 50 ठे दे, 25 रुपये दे। जा दे दे, जवन आए उहे दे दे। एक जाए कुल भर ले। अरे बाप रे, उठ तो नाहीं जरूर। अरे माई रे। अरे बाप रे। ए मालकिन हे, ए मालकिन, इहीं आवा रच के। का है हो? हे मालकिन, रच के गोबर उठाए ता। ए तो राजू, हम गोबर उठइबै अब? अरे उठा न मालकिन, बहुत वजन है। ए तो वजन रहा, थोड़ थोड़ लइ गयो तब दुइ दाई में। हम कहे के मालकिन दुइ दाई आ जाए, एक दाई भर के लेहे जाई, उठा दे रच के मालकिन, उठा। ठीक है, उठाए तो देता है, लेकिन अब ऐसे काम जिन करा, ठीक है? ठीक है, ठीक है मालकिन। हाँ, उठाए तो। बहुत बहुत धन्यवाद मालकिन। हाँ, हाँ, ले जा। अरे बाप रे, बाप रे, बाप रे। अरे मोरे राम हो, अरे मोरे माई हो, करिए तो रोज की बड़ी बुरी माई हो। रह जा, इनका हम बता। ए, उठ पहले, उठ, उठ पहले से। अरे मालकिन हो। अरे। अरे मोरे माई हो। अरे मोरे माई हो। जब तोहई हम कहे गोबरा थोड़ थोड़ लई जा, तो तोहरे समझ में ना आई ही। अरे मालकिन, हम खुटवा में भिड़ गए मालकिन, जान जान नाई गिराए गोबर, अरे, अरे भाई। जान जान नाई गिराया है, ई पूरा दुआरवा भरे मारे छीछा लेदर मचा दी ना, के का साफ करे? चल, साफ कर पहले। भले मारू, भले मारू मम्मी, भले मारू। ए ससुर, पूरा दुआरे भरे में गोबर पूरा छितरा दिया ना। जान जान ना छितरा छोटे भाई। अरे जान जान ना छितरा छोटे मालिक। का बा, का बा, का बा, का बा? देखा था नरक मचाए हैं पूरे दुआरे भरे में। नाहीं मालिक, जान जान नाहीं मालिक, हम फंस कोई गिर पड़े मालिक, गिर गयो मालिक। ससुर, अरे मालिक हो। बाबा 15 दाएं, तोसे एक तसला गोबर ना जाता है। मालिक हो, हम फंस गिर गए मालिक, हम जान जान ना गिराए मालिक, जान जान ना गिराए। जान जान ना गिराए है? नाहीं मालिक, जान जान ना गिराए। ये ना। अरे मेरे भाई, अरे मेरे भाई, अरे मेरे भाई, अरे मेरे भाई, अरे मेरे अभी कुल के साफ करे, हाँ? के साफ करे? अरे मेरे मालिक हो। अरे मोरे मालिक हो। देख लो मालिक, तू हमका भले मारे बाटा, हमारी एक बात कान खोल के सुन ल तू। हाँ, बतावा। देखा मालिक, अब हम तोरे खियाँ नौकरी ना कर पाउब। हमार जौन हिसाब किताब बनत होई, हमार उतना पैसा दे दे। अब हम तोरे खियाँ नौकरी कत्तई नहीं कर पाउब मालिक, कत्तई नहीं कर पाउब भाई। अच्छा, अब तू हमरे खियाँ नौकरी ना कर पाउबे? ना कर पाउब मालिक। ना कर पाउबे ना? नहीं। वो असूल तो पता ही है, चला घरे में। अरे मालिक, हमको छोड़ दे मालिक। अरे मालिक हो। अरे मेरे मालिक छोड़ ना। अरे मेरे मालिक हो। अरे मेरे मालिक हो। कैसे छोड़ दे? अरे मेरे मालिक बचाओ। अरे मेरे मालिक बचाओ। अरे मेरे मालिक को छोड़ दे। अरे मेरे मालिक को छोड़ दे। अरे मेरे मालिक को छोड़ दे। अब का होई? नौकर तो भगाए दिया। अरे मलकिन, ओका टेंशन तू बिल्कुल जिन ला। हाँ। पैसे रहत ना, ओकरी में 52 नौकर ही, ठीक है? अगर नौकर कहूँ दिखाए, हमका तुरंत तू बतावा, पैसे रहत नौकर बहुत आए। अरे घर का कमो के करे? तब तक तू करा ना भाई, जैसे नौकर मिले हमका बतावा, पैसा हम दे, नौकर हम रखब, तू टेंशन जिन ला, जा घरे में। ठीक है। जा, चल लौटे, बंद कर दरवाजा अंदर से। अरे भैया, केहू के नौकर के जरूरत बा हो? अरे नौकर रखला हो नौकर? अरे केहू के नौकर के जरूरत बा का? अरे भैया, केहू के नौकर के जरूरत हो, रखला भैया। अरे भाई, रखला भाई, गरीब मनई है भाई, घर से भगाए उठा है भाई, रखला भाई। अरे भैया, नौकर के जरूरत बा केहू के? अरे भाई, रख ला भाई। अरे रख ला भाई, बहुत गरीब मनई है भाई, हर काम कइ लेइत भाई। केहू के नौकर के जरूरत बा? अरे भैया, केहू के नौकर के जरूरत बा हो? ए छोटू, तोरे पापा नौकर ओकर रखी ही? ना रखी ही? कौनो बात नाहीं है भाई, दूसर दुआर देखत है, टमटम वाले किए देखी के जान रख ले। ड्राइवर व्राइवर रखबा हो? ड्राइवर रखबा टमटम वाले? नहीं, जरूरत ही नहीं, का रखेंगे? कौनो बात नाहीं है, दूसरे किए देखत है भाई। अरे भैया, नौकर ओकर रखबा हो? अरे मोरे माई हो, सरवा हमार नुकरवा कनवा कुल काट लेस। अब हम गौना में कैसे मुँह देखाउब हो? अरे मोरे माई हो, हमार मेहरारू हमका का कही हो? हाँ? कहो काका, ई तोहार नकिया अउ कनवा कैसे कट गवा हो? का बताई बचवा, ही गौना में जने बम बहादुर सिंह है, उन्हीं की नौकरी करत रहे, वो हमका बहुत मारत ओरत रहे ना, हम कहे तोरे की नौकरी न करबई, वो हमका पकड़ लइ गेन, हमार नुकुरवा और कनवा कुल काट लेहेन है। अच्छा, ये कौनी ओर बाटे? इनकर घर कौनी ओर ये बा? यही भैया, ये कोनवा बाटे से सीधे जाबे, ये कोनवा उनकर घर बाटे। अच्छा, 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 काका काम करा, तू जा घरे अपन नुकुरो उकुरो सिवावा, उनकर किया नौकरी हम करबई। अरे बचवा, गलती से जिन जाए उनकरे खी, गाँव में सब खी नौकरी कइला चाहे जेकरे खी, लेकिन उनकरे खी जिन जाया। नाही काका, नौकरी हम उनकरे खिए करब अब। अरे नाही बचवा, गलती से उनकरे खी जिन जाए, नाही त हमरी ना तहरा नुकुरवा कनवा काट लेही हो। नाही, नाही, टेंशन जिन ला काका, अब नौकरी हम उन्हें खिए करबई, तू जा, तू जा, तू जा। अरे मोरे भाई हो। बतावा भला, कितना नौकर हैं, सबका नाक कान काट काट भगाई दिहन। अब बतावा, हमका इतना काम करे के पड़ जाता है। अब नौकरो ना एक तो आवत है कि हमार फुर्सत मिल जाए, हम एकदम उबियाए गए हैं। कहते बड़की अम्मी, बम बहादुर सिंह घर यही आए क्या? पहले बतावा, हम तोके बड़की अम्मी देखा दही? नाही बड़की अम्मी, गलती, बड़की अम्मी अब ना कहा बड़की अम्मी। हाँ, तो आज के बाद बिना जाने समझे ना केहू बड़की अम्मी बोला जिन। अच्छा ठीक है, ना कहबै। ई बताओ, बम बहादुर सिंह घर यही है? हाँ, यही है, काहे के? और नौकर जरूरत का घर में? ए, बाहर जिन, ए! अरे, मारो ना, मारो ना, जरूरत है हमको नौकर के। रुको, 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 रुको। वही नौकर ये करवैया रहे। अच्छा ठीक है, हम बोलावत हैं, रुको। हाँ, बोलाइ तो। का हो, कहाँ बाटा? तनी यहाँ आओ तो। का रे? अरे, ये नौकर की जरूरत है ना, आइए। बेटा बम बहादुर सिंह, नमस्ते। बेटा के कहे है? महाराज जी। हाँ? महाराज। बम बहादुर सिंह। हाँ, हाँ, बम बहादुर सिंह। नौकर है ना? हाँ। चल, नौकरी करबई हम। करबे? करबई। चला ठीक है भाई, 150 रुपये महीने और रहना खाना फ्री और साल में दो सेट कपड़ा। हाँ? और का? दो ठो चड्ढिया और बढ़ा दे। वो का है? असल बात, गैस छोड़े धड़ाम धड़ाम फाटत बहुत हमार। तो 9 रुपये महीने कटू जाए। 9 रुपये महीने कट जाए? और का? वो का है के? जवन धड़ाम धड़ाम गैस ये छोड़बे, हाँ। उही के। अच्छा, मंजूर है। और नौकरी पे चढ़े से पहले ना, हाँ। एक बात और सुन ले। सुनाए तो फिर। जबान के बहुत पक्का ही। हम हो पक्का ही है। पक्का है ना? एकदम पक्का ही। तब ठीक है, सुन ले। सुनाई दे। अगर हमरे खीस नौकरी छोड़ के भागबे ना, हाँ। तो आज नुकरो कान काट ले। का बात करे? हाँ। अगर हम तोरे खीस छोड़ भागब, तब तो हमार नुकरो और कान काट लेबे। हाँ। अगर तू हमका भगाउबे तब? अगर हम तोहका भगाउब, हाँ। तब तू हमार नुकरो और कान काट ले। ठीक है। ठीक है ने? शर्त मंजूर है, आज से हम तोहर मालिक, तू हमार नौकर। उल्टा बोलते हैं। हाँ, सॉरी, सॉरी, सॉरी। तू हमार मालिक, हम तोहर नौकर। तो एक काम करा, हाँ। चढ़ लिया। अरे तो राजू ऊपर हमें चढ़बे, जितना नौकरी चढ़े के, नौकरी के। जितना कहबे मालिक उतने करबे, पूरा बात बताया हमका साफ साफ। तो नौकरी चढ़े का तो एक काम करा, पहले वो चावल रखा, ओका बनावा हाँ। और चपुआ पुलाव बनावा। ठीक, ठीक, एक नंबर पुलाव बनाओ। चला ठीक है, एक काम करा, आप एकदम आराम है, चला आराम से घरे में, हाँ। आराम से बोला, हम चली घूमी टहरी गाँव में। ठीक है। जा। तो चल भैया। हाँ, हाँ, जा, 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 जा। चपुआ मंसूरी चावल है, छीटे नहीं पावे, 80 रुपये किलो है। जा, जा, एक नंबर पुलाव बना के ले जाओ। हेने आवा मारी दन दन, रानी जातानी हम लंदन। नाही रे कमाइब त कहाँ से खियाइब, याद करब तोहे हरदम। हेने आवा हमारी दन दन। चाउर वाउर बनाई दी रे, बस पेलाव बनाई के मालिक मलकिन के पेलाई दे बस। नौकरी एक नंबर का है मार। हाँ, हाँ, ये मार दे। ले जाओ पड़ोसी और एक दे दे, पड़ोसी होरे वाला पहुँचाई दे, मार दे। पड़ोसी वाला ना भेजब, हमरा ही कुल है बर्तनवा, एक बढ़िया से माजा, कत्तो जूठ लगल न रहे चाही। तीन मुर्गी में इतना चुक गया था। हाँ, तीने मुर्गी में इतना बर्तन लागत है। चलो भाई, नौकरी करता ये धोब जा। हाँ, ठीक है, सही माजा। एक नंबर माजा। रोपाइते ही है नहीं करे घरे में सब, और क्यों आए जब तोका से हम। बस रुका, पुरान होई तो बस राज के हमका। कहा था भंडारी? हाँ मालिक। एमसीएम के वीडियो देखे हा? एमसीएम के? हाँ मालिक, देखे, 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 कॉमेडी बनवत है ना? हाँ। हाँ, अबे जौन नइकी आ रही बाबू के बियाहवा वाली, एक नंबर वीडियो है, कसम से देखे एकदम मजा आए, पूरा शॉर्ट मूवी बनाई डाए हैं। कहा था भंडारी, कहाँ का है यार उन्हन? अब मालिक सुनई में आवत है कि प्रतापगढ़ जिले के पट्टी क्षेत्र कहें शायद। एक बात आए भंडारी, ये जान ला रात के खाना पीना खाए के बाद ना, हाँ। 10 बजे से लेके 12 बजे तक मूवी देखी थी, रोज देखी थी। अरे मालिक, हम खुद ऐसे लगा धर दिए, जब बर्तन उर्तन माजत रहे तो चलत रहा, हम बर्तन माजत रहे, देखत रहे, मजा एक नंबर का आवा था। हे, त हमरे ना, हाँ। गोधना और मोटुआ के आवाजिए सुन सुन, हंसाल हंसाल पूछा जी। और ऐसे बोलबाई कराते नो धन एक नंबर के। ये इतना बढ़िया बोलत है, सुने में मजा आवत है। अब मोटुआ बहुत मारा जात है। खूब मार खा। हाँ, कि तो निरहुआ मारा जात है। अरे निरहू भाई, तो एकदम घेर्राई घेर्राई मारा जात हैं। हे अम्मी, हमरे कोला लागे बहुत तेज, हमका लिया चला कोला कराई दे। कोला लगाए? हाँ पापा, कोला लागे बहुत तेज। भंडारी? ए, छोटे मालिक, ये हम कह दे बहाई दे हम गठिया के। अरे राजी, हमें कहाँ करवाओगे यार? हाँ? अरे हम कह देते बहाई दे, कहाँ जाई परेशान हो? अरे भंडारी, हम बताओ तो इन्हें, एक लिया जा। हाँ। सेवारी में। सेवारी में? हाँ, कोला करा के तब लिया क्या शौचालय है। बाथरूम वाथरूम ना बनवाया है का घर में? बाथरूम बना है, लेकिन बाथरूम में जात ना ही। हाँ, भार, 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 भार बाजत हो, डर लागत। हाँ। समझत ही हम। एक काम कर छोटे मालिक, आवा, आवा। एक बात और भंडारी। हाँ। बढ़िया शौचाया। एक नंबर के। हाँ, रच्चो लगे ना रहे। ना, ना, टेंशन जिन ले, एक नंबर शौचाया था। आओ छोटे मालिक, आवा। आओ जल्दी आओ। चला। एक बात बा मालकिन। हाँ। भंडारिये की नाई नौकर न मिली ही। न मिली ही। सही कहत हैं। काहे से जवन कहा उ तुरंत ही मान लेत हा। तब अब इतना नौकर आए, देखा था केहू सुनत नाहीं रहा कोनो बात। हाँ, देखा तो कहा था, लाही हमें नौछिये में कह दिया। हाँ, तब। बहुत सेवा करत था। सही कहत हैं। मार, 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 मार। बढ़िया बा छोटे मालिक, बढ़िया बा। हाँ, हाँ, भंडारी लाइट चलता ही, चलता है। एक काम करा, हाँ। दूरी जिन जा। हाँ। ई चिक्कन बा। हाँ, हाँ। ई बैठे, ई करा बैठे। हाँ, हाँ, भंडारी यार, ई कर पाई, बस 2 मिनट रुको रहा बस। बैठे, केहू बोले त मार गिराई देब लाठी से। छोटे मालिक, ये जान ला, हाँ, बता। जहाँ तोहार खून गिरे ना, हाँ। वहीं हम मूत के भागब। हाँ। एक बात और। हाँ, बतावा। खाली कोल्ला ही करा छोटे मालिक, मुत्ती गलती उस दिन करे। काहे से कि मालिक खाली कोल्ला करावे कहे बाटे, मुत्ती करावे के नाहीं कहे बाटे। अगर मुत्ती गलती से कइ देबे, तो तोहार निकुरा और कान दुनू हम काट लेब। करा जल्दी जल्दी। अरे मोरे माई हो, इतनी तेज कोल्ला लाग बाटे, ई भंडारी के सरबक देखा। कहत बाटे कोल्ला के हा, लेकिन मुत्ती जिन के हा। अगर मुत्ती करबा, तोहार निकुरा और कान दुनू काट लेबई। अब सरवा अगर हम कोल्ला करब, तो मुत्ती होए जरूर। एक काम करी, हम बहाना मार दी, कोल्ला वहीं करबई। साहब, छोटे मालिक के हमका देखत है, कोल्लवा करे? कोल्लवा ही नाहीं भई यार भंडारी। अब मुत्ती इतना चाहिए गलती से? जब कोल्लवा ही नाहीं भई, तो मुत्ती के कहाँ से होए? तब करबे ना? हाँ। तब का करे, चला आया छिनियारी के, आवा चला। चला। शौचालय देख नहीं आए? तब का करबे जब कोल्लवा ही नाहीं भई तो? आवा, आवा फिर, आवा। अरे मोरी माई रे, इतनी तेज कोल्ला लाग सरवा कि ये बर्दाश्त ही नाहीं होत बा। ई भंडारी के सारे चक्कर में हम कोल्ला ना कइ पाए। हाँ, हाँ, रुक, रुक। अरे मोरी माई हो, दूसर बार चटिये में कोल्ला कइ दी। अब अगर हमरे अम्मी पापा जनी, हम तो बहुत मार मारी। एक काम करी, हम जाए वहीं चुप्पे बैठ जाए, जवन हो तो देखा जाए। मलकिन। हाँ, बोलो। एक काम करो, पहले फ्रिज से एक बोतल पानी निकाल लइ आवा। पानी पीबे? हाँ। अच्छा, ठीक है, लेके आओ। कहाँ गंधात है इतनी जोर से? बहुत तेज गंधात है। लागत बा जैसे कहूँ बिलार उलार हग दीन है। ये तो हमार भैया बैठा है। कैसे रे भैया? तै कैसे यहाँ बैठे है? अब का इतना जोर से गंधात है? पता ना अम्मी, मूस ऊस हगे हुए, उहे गंधात होए। अच्छा, तू खड़ा हो, देखी तो है तो। इधर आओ, इधर आओ, बहुत तेज गंधात है। का रे, तोका हम भेजे रहे बहरवा कोल्ला करे खातिर, अब तो चड्ढी भगी आ रे। चल, चल, पहले चल, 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 जल्दी से। चल, जल्दी, जल्दी। चल तनी अम्मी। ए, हे देखा या, चड्ढी में हग के ना, घर में जाके बैठे रही। का रे, ई बताओ, जब तोका भंडरिया के साथे भेजे रहे कोल्ला कराई, तो कवन जरूरत रहा तोका घर में कोल्ला कराई? ये डायरेक्ट कुल पैंटे में हग दीने। अरे पापा, का बताई, ऊ भंडरिया सार लिया हमका कोल्ला करावे, कहे कोल्ला के हा, लेकिन मुत्ती जिन के हा। अगर मुत्ती करबे, तो तोहार निकुरा और कान काट लेबै। यही के डर के मारी पापा, हम कोल्ला नाई कीन। आए घर में बैठ गए, सरवा डर के मारी भग से हो गई। भंडरिया कितनी बड़ी हिम्मत, हमरे बेटवा के नाक कान काटे। भंडरिया, ए भंडरिया! हमका लागत पापा कतौ शहर चला गा। मार का दूं का हम लथेर कर दे। भंडरिया! का मालिक? का रे, बताओ, तोर इतनी बड़ी हिम्मत, तो हमरे बेटवा के नाक कान काटबे, अगर पेशाब करे तो? वो बात ना है मालिक, देखा तुम्हार मालिक है, हम तोहार नौकर है, तोहार आदेश प्रधानमंत्री के संदेश, ये जान ला। तू जौन कहबे हम वही करबे। तू मालिक खाली इतना कह रहा हमका कि जा हमरे बेटवा कोल्ला कराई दे, खूब बढ़िया से जाए। मुत्ती तू आवे ना ले रहा तो कहाँ मुत्ती में कराई दे हम? अरे सारे पागल, जब मुत्ती करे तबे तो कोल्ला करे हो। तब तोका बतावे के चाहिए ना, का वो करवावे क्या? तू खाली कोल्ला करे कह रहे, यही भी हमके कोल्ला करा बताई, अगर मुत्ती करवे नाक और कान तोहर काट ले। गलती तो बहुत बड़ी कीन है भंडारी तू। ई जान ल, मूड बहुत तेज खराब आए, लेकिन जाए हटावा, एक गलती तोहार माफ कर देते हैं। गलती हम करे ही? और क्या की? हम करे ही गलती? नहीं, तब क्या की? गलती तू करे, अगर तू कहे हो तो मुत्ती कराई दे हमरे बेटे को, हम कराई के लेके आई। चला जाए दे, गलती हम ही सही की। हाँ, गलती तू ही सही, तू कहाँ, तू कहे ना, हमका ना, तू जितना कहे हम उतना कराए बस। एक काम करा, हाँ। एका लिया जा, नहवाई दे। नहवाई दे बस ना। ले आ, नहवाई दे बस, बाकी पूरा नहवाए ववाए, एका चड्ढी उड्ढी साफ कर दे, बकायदे साफ सुथरा हो जाए। चलो ठीक है, समझ गए। पूरा और जहाँ कोल्ला कीने को बहाई दिया। वो बहाई दे भाई। चलो, चलो। आवा छोटे मालिक, आराम से ला। कपड़ा उपड़ा पहने आ जा बढ़िया से। एकदम एक नंबर। एक नंबर के। लेकिन एक बात बा। का हो? भंडारी के पास ना दिमाग हमहू ज्यादा है। सही कहा था तू। और होशियार बहुत है। जितनी काम कहा उतनी करत, इससे ज्यादा नहीं करत। हाँ, सही कहा था। कौनो दिक्कत नहीं है। चला। हे बा जीजा। जय राम जीजा। जय राम साले साहब, जय राम। जीजा गोड़ लागी। खुश रहा सरहज, खुश रहा। गोड़ जिन लगा, पहले पानी लेके आवा, आवा जीजा, बैठ। बैठा, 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 बैठा। ए, यहाँ बैठा। का साले साहब, तोहरा मजाक अबे तक गई नहीं। आवाज आता है। ये बताओ जीजा। हाँ साले साहब, पूछे। वही हमरे बियाहे का आए। हाँ, हाँ। आप तू दिखाई पड़े हमरे किए। असल में बराबर घरे काम धंधा लगा रहा, तो दिमाग थोड़ा कंफ्यूज हो गया साले साहब। अच्छा, अच्छा। वो तोहार बेटौना ना दिखाब कहाँ गा? वो बेटौना हमार? हाँ। अरे सरवा जब पढ़ाई जाए खोस ना, हाँ। बड़ा रोवा था। हाँ। भंडारी लइ गए हैं, ओका स्कूल में छोड़े, औते होई। भंडारी के हैं? नौकर। नौकर? हम ही जानते या एक नौकर हमरे कहीं प्राप्त एनी टाइम रहत है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। मालिक, पहुँचाए दी नहीं भैया, एकदम बैठा दी नहीं, बोरा ओरा बिछाई, चाट उठी दे के, और जौन खाना बनवत हिन, हाँ। उन्हों कह दिन बाटे ठाकुर साहब लड़कियां हैं, इनका दूध आ जाए। तब ठीक है। हाँ, और ये क्या है, बार और पाक गए, पक्का यहाँ में सोई है। जीजा हमरे। अरे, अरे, तब तो नमस्ते करे, सर, कृपा लागी। खुश रहा, खुश रहा। एकदम का भंडारी? भंडारी है। भंडारी बेटवा खुश रहा। जीजा खातिर लाई है। हाँ, हम सोचे इतने दूर से हम आओ तो हमका इधर ला ला पिए। जीजा पिए, ऊपर से पिए हैं। मालिक, हाँ? तेरे लील गाय उल गाय देख ली धनों में। चला। हाँ, हाँ, जा देख ले, जा देख ले। जा देख ले तब तक। एक काम कर जीजा, अब तो पानी पी लीने हैं। हाँ, साले साहब। आराम से लेटा, जा तू। नहीं। तू जा। एक काम कर, चला आराम बिछाई दे। हाँ। आराम से लेटा तू। चला ठीक है, साले साहब। सरवा घामे में इतनी दूर आए, बहुत तेज गरमात है और मूड़ो पिरात है बहुत तेज से। सरहा देखाते तो कह दे कि हमार मूड़वा मीज देती। देखा कहीं। सरहा, कहा कहीं घर के मुड़वा दबा दे तू, बहुत तेज पिरात है। बतावा भला, अपने मन से कबो मुड़ा ही ना दबाई। चलिए इनका मुड़ दबाई, मुड़ नहीं सुड़ दबाओ इनका। बतावा ले, ससुरारी में कौनो इज्जत ही ना है। जबले बूढ़ा जियत रहिन है, तबले ढेर इज्जत है। जब से बूढ़ा मर गए, तब से एक पैसा केहू बुद्धि नाहीं है। दुपहरिया कैसे हमार बीत जाए, ओकरे बाद संझा चला जाब अपने घरे, देखाबे न करब एक्कौ दिन इनके किए। हे सुनता हो, तनी हियाँ आवा। का भा? तोहरे जौन जीजा आई है ना, हमसे कहतन मूड़ दबावे के। अरे दबाए दी होते। हाँ, आज तक तो तोहरे मूड़ ना हम दबाए, चलो उनकर मूड़ दबावे हम, हम दबाबो आऊ ना। पागल है यहू। हाँ। भंडरिया! ए भंडरिया! का जानी कहाँ चला गया हो? भंडरिया रे! क्या बता? का मालिक, तू हमेशा चोकरता ही रहा था, छिनियारी गबे गा रहली गा, हाँ, कई कुल परा रहन, चर के बहाई देते हैं धान। मतलब ठीक है धनवा? हाँ, धनवा ठीक है, चर लेता हाँ, बस का भा? एक काम करा। हाँ। अपने जीजा आई है। हाँ। जाता राजू उनको मुंह दबाई देते, फिर आता है। का को दबावे के? अरे जवन कहीं अब हम जानते हैं यार, उनका का फिर आता है, जा। जवन कहीं हुई दबाई दे। हाँ, पूछ लिया, जा। हाँ, ठीक है। जा। एक काम कर, हाँ। जा घरे, हम चलते ही गाँव घूमे। ठीक है। ठाकुर के जीजे। हाँ। दबाओ, तोहर पिरियात रहा, दबाओ, गिरा, बताओ, कौन पिरियात है, दबाई दे। यार, ये माँ का कैसे पिरियात, मुझे दबाई दे। अरे, तो ठीक है भाई, अब दबाई देता ही, काहे खिसियात है? अरे, ना रे, ना दबाई, यो आवाज बाटे, दबावा दे, उन्हें आराम से। अरे, चिल्ला जिन, 5 मिनट में आराम से। चला, गटाई दबाई दे, बताओ का दबाई? ए ठाकुर जीजे, ठाकुर जीजे, बोल बे। ए, तो गटाई करावो, कुछ पिरियात, तोहार गटाई पिरियात रही। ए मालिक, मलकिन। का भा? ए, देखा अपने जीजे के। जीजा? दबाए? इनसे पूछे का पिरियात है, बताओ, दबाए दे भाई हमारे, दबाए देता ही आई बाटी। कहे नहीं, कहते ये पिरियात है, ये दबाई दे, फिर हम भाई दबाई दे, ओकरे बाद पूछत है कि और कुछ बताओ, और का पिरियात बाटे, फिर बोलता ही नहीं है। जीजा, ए जीजा। अरे सारे, हमरे जीजा सारे तू गटई दबाई दिया, जीजा हमरे मर गए। हाँ? सारे नहीं, हमरे एक ही बहिन रही, बेचारी वो रार होई थी। मर गए। अरे, भंडारी, अरे, तो नीचे तो, नीचे तो, सारे ए, नीचे तो। माली, देखा, मारा वाला जी ने पैसे गलती है, मारना है, तो जान ले, हाँ। जवन कहे न, वही करे बाटी, तू जवन कहे रहा, वही करे बाटी। तू कहे जा, वो हमारे जीजे से पूछ ला, का पिरियात बा, वही दबाई दे, हम वो पूछे इनसे, का पिरियात है, क्या हमार गटई पिरियात है, हम दबाई दे। ई पगलेट है यहाँ एकदम से। सारे नहीं, तब हमका जाए पड़े जेल, अब का बताई, पहले तो नीचे उतर, नीचे उतर, तो ये तो कौनो जरूरत है हमरे घरे में। मारे जी ने एक पैसे तो दबाई दे, गाड़ी को। तो का अब रहा, कौनो जरूरत है हमरे घरे, भाग जा, भाग जा। तू भगावत है ना? और के भगाए? तू भगावत है ना? हाँ, भगावत है, भाग जाता है। हम अपने सुनाई जाता है। तू भगावत है, ध्यान दे, हाँ। भगाओ, अपने मारता है, जी जगह पे। हाँ, फिर शर्त ये याद रख लिया है। याद बना? जा यार, जा, जा तू यार। जा नहीं। तोहार शर्त ई रही है कि अगर हम अपने मर्जी से भागा, तब तू हमार नुकरो कान काट लेबे, अगर तू हमका भगौबे, तब हम तोहार काट लेबे। अब मालिक तू हमका भगावत है, अब हम तोहार नुकरो कान काटे, पहले चक्कू है। पहले हिया है, बदल के हिया, पहले चक्कू, हिया पहले है। पहले चक्कू, पहले भाई, दे, तो काम बतावत है। ये खोखना, पहले चक्कू है ना, पहले कान नुकरो कान काटे, तो हमका भगावत है। पहले सुनो, पुलिस है, हम जाते ही, एक काम कर, हाँ। कुछ पैसे कौड़ी ले लिए, सोना चांदी आराम से लेके चला जा। पैसे कौड़ी? कान दिन काट, हाँ। कितना, ले ले। कितना देबा मालिक? अरे ढेर दे, कम से कम रात बाय तो का, हाँ, हाँ। बहुत तो है। मैं, अब फिर कौनो बात ही ना आए भाई, पैसा कौड़ी मिल जाए तो। खाना जी मजा आया? नहीं, पैसे नहीं मालिक, पागल है का? पैसे कौड़ी मिल जाए, घूस पे दुनिया चलता है, घूस पे मौज चलता है मालिक, टेंशन नहीं। अरे मोरे माई हो। पता है जी। पूरा सोना चांदी में पैसा उठा है? हाँ, सब, हाँ, एक काम कर, जल्दी, जल्दी, जल्दी भाग। जल्दी जाता है। अरे भाग जल्दी, नहीं तो भाई पुलिस आए, हम जाब जेल में, तू जाबा जेल में। जा, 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 लाठी, लाठी रहा भी। अच्छा, लड़की भाग, भाग। एक काम कर, जीजा पकड़, जीजा पकड़, कहूँ ले चली। ए, मुँह कैदी घर से निकल आ रहा है ना। कहो भंडारी, ई पंचायत केथा बदे गोलियाए है? प्रधान जी, बात ऐसे ना है कि ये जवन बम बहादुर सिंह हैं, हाँ, इनकरे खिया हम नौकरी करत रहे। अच्छा। जब नौकरी करे इनके खिया आए, तो ये हमका शर्त बताएन आपन। अच्छा, अच्छा। कहेन कि अगर तू अपने आप से भाग जाबे, हाँ, तब हम तोहार नुकुरा और कान काट ले, मतलब कि तब ए हमार नुकुरा और कान काट लेते। अच्छा, अच्छा। फिर हम पूछे, अगर तू हमका भगावे तब का होए? हाँ। तब ये कहेन कि अगर हम तोका भगउबे, तब तू हमार नुकुरो कान काट ले, एकर मतलब हम इनका नुकुरो कान काट ले। और आज ए हमका भगाए दीन है अपने खिए से, अपने खिए से नौकरी से निकाल दीन बाटेन। तब प्रधान जी, हम यही चाहत ही कि हम इनका नुकुरो कान काटब। सही कहत है, ये यह बदे कि इनके हियाँ जितना मनई काम कीन हैं, ये सब के निकुरो कान काटे हैं। हाँ। अब इनहु कटे। हाँ, इनका नुकुरो कान कटवावा है, हमका अपने खिए से नौकरी से निकाले हैं, इनका नुकुरो कान कटवावा है, कहा कटवा, हम ना कटवाओ। अरे राजू, यहाँ गाँव प्रधान है, जवन होए सब बदे होए, इनका बदे अकेल कौनो काम होए? प्रधान जी, इनका नुकुरो कान कटवावा। एस करा, फरुआ धरा हो, उठाओ दोनों जने, ले जा इनका निकुरो कान काटा, ले जा। करवाई दे प्रधान जी ने। एकदम साफ कर दे। साफ कर दे एकदम। नहीं, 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 ए, ए, बनरिया, ए, अरे, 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 मोरी माई रे, सरवा निकुरवा काट ले। ई भंडरिये सारे इतना चालाक निकरिये। बतावा, ओका सारे हम गहना गुड़िया पैसा कौड़ी कुल दई दे, तब ऊ सार पंचायत बटोर के हमार निकुरवा कान कटवाई दे। अब हम कहाँ मुँह दिखाऊ?